जल्दी जल्दी कर ना भाई, तोरे जीजा आ जाइए ना। ई का हो रे? अरे यार, एमे किरौना पड़ रहा है। किरौना पड़ रहा तो का भरे आई, एमन आटा साटा लगा है। अरे, आटा चाले वाली चलनी आटा ही। हम जल्दी जल्दी में ही लेता है। नहीं, नहीं लाए पाऊ, हैं? अच्छा, ला। हाँ, ले। ए, पकड़, पकड़, तो जीजा। कबे हे? का बा? देखत आवा। कहाँ भी? किशोर के सढ़ुआइन, जेकर पिछुआ पड़ा रहा तू। हाँ यार, पर जाए दे यार, उ भावे ना देता हो चली। अरे सुन बे। का? आज के मौका पौबो न करबे, इहो जान ले। का चाहत है? जौन चप्पल वो पहने है, वो उतार के मारे गालवा में हमरे। ई त डरात रहा, तब तो पटाए चुका है, कबो न पटाए हुए, ई नहीं चाहिए हुए, क्यों न पटाए पावे, समझे कि नहीं? आज अकेले ने दिखा दिया, चल के प्रपोज कर दे, बोल दे I love you, समझा? बढ़िया। हाँ, मैं कहो थोड़ी आटा की डाला गप्प से ली लिया, हम ना कहब, हम फाटत बिया। बस फटते रहता है सारे, हरदम डरात रहा, तो बियाहो न कर पावे ई तरह, तू समझे कि नहीं? बात सही कहत है यार, मौका मस्त है, अगर हियाँ मरिहे तो केहू देखू न पाए, केहू तो? तू ही देखू, पर बताए जिन केहू से अगर उल्टा सीधा कुछ होए। अरे हम का करे बताउब यार, तोहार ना खास दोस्त है यार, हम बेइज्जती कराउता है। चल के हम तो कहती प्रपोज करा आज, बताइए, आओ चला बताइए, आवा। अरे रुक बे, अरे यार तू तो ऐसे करत आज ऐसे। का भा? ओ ना यार, हमार हिम्मत ना, हम तो कहते चला दूसर लड़की देखी। चली, चला साले प्रपोज कर दे, कहता ही नहीं आज के मौका ना मिले साली। इतनी नीक लड़की है ना, तो हम ही जाई जाती प्रपोज कर दी। तू कहाँ जाबे? हाँ, फिर का होई, चला, चला, प्रपोज कर दे, समझे कि नहीं? जल्दी से आओ, बताई। ए, तोसे कुछ कहा चाहता हाँ, बोल भी जल्दी। I love you, हम तोसे बहुत प्यार करी थी, हम साथ जिएंगे, साथ मरेंगे। भगवान करे तोसे हमार शादी हो जाए, हमरे दू ठे लड़के बच्चा हो जाए। अरे बस कर, बस। का भवा, अरे सोच ले, समय बहुत है, हम काबू 24 घंटा ना है, 24 महीना इंतजार कर ले। सारे 2 साल में तो बियाह होई जी। अरे नहीं, 24 मिनट इंतजार कर ले। हमका कुछ सोचे के नाहीं, हम तोसे प्यार नाहीं करी। अरे देखा, बहुत अच्छा लड़किया बाटे, ऐसे ही अगर बियाह कर लेबू तो जान ले एकदम राज करबू राज। घरे के इकलौता बाटे, और एकरे माई बाप का आज तोके इतना खुश रखिए ना, मतलब कि तोके लगबे न करे कि नैहर आ ससुराल आटे। और का बात है, एकरे पास ना दुई चक्का गाड़ी है, बुलेट। पहले मैं बात सुना, हम इनसे प्यार ना करी, तोसे करी। ए बे, कौन है रे ते? हैं? बे साले, तोहार जिगरी दोस्त है ई। कौन दोस्त रे? हैं? अरे, ता तो एकदम बदल गए बे। निकल यहाँ से, निकल, चुप। आवाज ना निकले के चाहिए। हमार मेहरारू है। पागल है का बे? ए, आवाज ना है, समझे कि ना है? जाके शादी की तैयारी करा। अपने? हमरे, हमार गर्लफ्रेंड है ना, हम इनसे शादी करब। अबे ता तो पर हमार सेटिंग करावे लिया यार। का बोली, सुना ना है? हमसे प्यार करा थी ना, औकात में रहा है। अब जाके दूसर के खेरा, यहाँ से निकला। कराई दे और उनसे बियाह कराई दे। नाहीं, हमको पता ना रहा ना तू हमसे प्यार करत हो। हम तो इतना दिन से इनके काम बनावे में लाग रहे हैं। हम सोची, मतलब, कहत रहे ना कि तू पसंद ही है उनका ना, यही भी ना अटे। हाँ, लेकिन हम तोसे प्यार करत रहे इतना दिन से। सही में, तो पहले बतावे के चाहिए ना, तो एक सारे भगाए दे कब्बे के हम। हाँ, तो हमरे जीजा रहन ना, ना बताए पावत रहे। अच्छा, ये बहुत गदहा बाटे, एकरे पास बुलेट उलेट ना है, तो हम जान के हम सोची बियाह कर लेबू के जान ओसी मान ले। और एकरे माई बाप तो ना, अगर ऐसी बियाह कर ले तू ना, ऐसे रात दिन गरियाई जा तू। भले ना करे। और का? चला फिर, आओ चली घूमे जाए का तुम्हें। चला। चला, चला तो टिकिए खवाई लाई। बनावत है ना हमरे बाजारी में, खाए लेबो तोरे मन पसंद के रहे। लेकिन हम टिकियो किए ना खाबे। काहे का? काहे के बहुत नौकिस करवा चौथ है। हाँ। हम तोरे लिए भूखी रह जाबे, ताकि अपन से शादी हुई जाए। सही में? और का? अरे बाप रे, हमके इतना मया आती तू? हम तोके बहुत मया आती की। अगर ये पहले बतावे तो सोचे का होगा थी, अब ताई बियाह के बात कह दे हुए घरे में। चला कौनो बात ना, एकरे बात कह दे हा। ठीक है, अच्छा ये बतावा। हाँ। सबेरे से का कुछ मतलब कि खाए पिए ना आया, का चाय वाय ना पिए है? ना है, हम चाय पीबो ना करती। ओकर बाद खाना ना खाए रहे, खाना हियाँ से जाए के बाद खाती। अच्छा, तब भूखी रह सकत हो फिर। और का? चलो ठीक है, भूखी रहा फिर। संझा के हुए का बाहर निकली हुए हैं। हाँ, ठीक है। चेहरा देख लो, चलन फिर। हाँ। चला। छोटी, चल खनवा खाइ ले। दीदी, हमरे भूख नाहीं लाग बा। आए, तू अबे सुबेरे से कुछ खाबे ना भऊ, चल के खाइ ले, भूख लागे ना लागे। अइसन तू खाती पीती ना, तबे दुबराइन जाती है एकदम। पता नहीं काहे आज हमरे भूखिए नाहीं लागत है। तो दो चार दिन बिना हमरे किहाँ आए बाटू, ऐसे तरह खाना ना खाबू, दुबराई जाबू, तो माई बाबू ये कहिहैं हमरे बिटिया अकलाई गई, काम करे के मार। रात ना, अब हम खा लेबे 2 घंटा बाद। चला ठीक है, खाइ लू फिर, खाना उ रखा है, ठीक है? ठीक बा। हाँ। अरे यार भैया, तोरे लगे जाते रहे यार। तू हमरे लगे का करे आवता? भाग जा, हमसे तोसे बोलाइन का नाहीं। अरे सुन बे यार। का सुनी? अरे यार, घूमे उमे कतहूँ जुगाड़ बताए दा, मतलब उनके सढ़ुआइने के लियाइ जाए, घुमावे के तनी ने। एकदम पगले है का बे? पहली बात तो तू हमसे जौन आटे हमार गर्लफ्रेंड छीन ले और हमइन से पूछत हा घुमावे के तरीका। का गर्लफ्रेंड छीन ले यार, अब जब तोहका नाही चाहत रही, तहार सकल खतम यहाँ का न होय। नहीं, तुम्हार सही है, लमकुरवा बानर एस मुँह लइके। देखा पहले कितना मस्त दाढ़ी उड़ी सेट करे, फिदा होइ गए अब। फिदा नहीं, सब जौन आटे। बताओ, ओकरे सामने हमार बेइज्जती करे। अरे यार भैया, अब जानता जब तनी से पटवाइन देत का होई, हम कहत ही। जब तोका ना चाहत रही से, हम तो देखा तो कितना कोशिश करे, हम तो बहानो मारे, एक तोहरे पास बुलेट ही है, सब कुछ है, तो अब तनी से तू हेल्प कर देता कुछ। कुछ जुगाड़। ना, हम कुछ ना करब, बता देत ही, ठीक है? तोका ऐसा फिर कौनो लड़की ना मिली है, समझे कि नहीं? ऐसे कुआरे मारबे, ऐसे सुलुक जाबे, समझे कि नहीं? हाँ, तू रहे दे हमका, चाहे जैसे रही हम, ठीक है? हाँ, तो आज से तुम्हारा दोस्ती सब खतम ही है, समझे कि नहीं? खतम तो होई गे जौन आटे, जब तू हमार गर्लफ्रेंड छीन लिया। का हम छीने? हम कहे का होगा थी, हमसे बात करा? और तो और ओकरे सामने से भगाए दे। भगाए देबे कर, जौन सहूर है, समझे कि नहीं? जब हमका चाहत गया तो हम ओकर साथे रहब, जौन करे को कइ ले। हाँ, तो रहा, रहा, मौसी बताए देब किशोरवा से, जा। हाँ यार, जा बताए दे, देख लेब। हाँ, ठीक है, जा। रहा बच्चा, तू इस तरह ना मनबे, तोहका सबक जरूर सिखाउब। बिट्टी, अरुइया बाद में छाँटू, चल के खाए ला खानवा। तू कहे रहो 1-2 घंटा बाद खाए लेबे, देखत ही खाना सब धरे बा। दीदी, हमार पता नहीं काहे पेट पिरात है। पेट पिराला के दवाई मंगाई दी केहू से का? नाहीं, दवाई रहाई दे, उ ठिकाई जाए अपने आप है। अरे, फिर हम कहत ही काला नमक नींबू पानी घोर के पी ले। ठीक है भाई, हम पी लेब। चला हमरे सामने पियत बताई, तू ऐसे बहटावत रहा, तू पेट ओट पिरात है, ऐसे खाबू पीबू ना तू। अरे हम पी लेबे बहन, हम खुद लाई ले पी लेबे, तू जा आराम कर। चला ठीक है, हम जात ही घासी के, फिर खाना वाना खा लू, ठीक बा कि नहीं? ठीक है। हाँ। अच्छा सढ़ुआइन। हाँ जीजा। ई बता, तू सवेरे से खाना ना खाए, तोरे भूख ना लागे का? अबहीं लाग है, चलते खात ही। अरे दिन में काहे ना खाऊ? दिन में भूख ना लागत रही जीजा। अरे रोज तो दुई दा तीन दा खात रहा, तोरे भूखे ना लाग है? ना है, आज ना लग, पता नहीं क्या। एक काम करे, जा पहले खाना खा। जात। भेज दे, भेज दे। जीजा, तोका दीदी बुलाइन। ए थमाऊ बैठे, हमका ना सुना, तोका सुनाइए। तू मोबाइल चलावत है, जा जल्दी, देखा के खातिर बुलाइन। चला खनवा खाई ले। जल्दी जल्दी करना है भाई, तोरे जीजा आ जाइए ना। ई का हो रे? अरे यार, एमे खिलौना पड़ रहा है। खिलौना पड़ रहा तो का भरे आई, मन आटा साटा लगा है। अरे, आटा चाले वाली चलनी आटा है। हम जल्दी जल्दी में ही लेता है। नहीं, नहीं लाए पाऊ, हैं? अच्छा, ला। हाँ, न ले। ये पकड़, पकड़, तो जीजा। अरे रुक, ये बताओ, चलनी लेके कहाँ गए रहे थे? भैंसी का आटा चलावे गए रहे जीजा। भैंसी का आटा चलावे गए रहे, तो लोटा में पानी लेके का करे गए रहू तू? एक साथ हम मिलाए के ओका देहे है। हमसे झूठ बोलबे तो? झूठ ना, सही कहत ही। ये तोरे ऊपर आटा कैसे अड़ाना है? भैंसिया उलझार देहे रही। भैंस उलझारी, भैंसा उलझारी रे? भैंस। हमका हुआँ केउ भागत लाग, के रहा बता? जीजा, हुआँ केहू ना रहा। झूठ बोलबू तू हमसे? और कहू तो दीदी बोलावत है, बोलाई ना, वो तो हमका बोलाए ना रही। हमका लगा जैसे केहू बोलाएस है। रुका, हम आवत ही। कहो, हे किशोर भैया, रुका। हाँ। हाँ, तो जौन तोहार सढ़ुआइनिया आए बा, हाँ। तनिक ओके देखभाल करे रहा, नाहीं जौन महंगू के साथे ओके चक्कर चलता है, जौन दिन फुर्र होइ जइहें ना, हेरे हवा पउबे ना। अरे, थम रे, महंगू खेरता अगर पाइ गए ना, तो उनका गोड़ो हाथ सन कइ देब हम, समझे कि ना? का भा? अरे यार, सढ़ुआइन हमरे करवा चौथ भूखे नहीं, साला पानी पिए पहुँच गया रहा यार। अच्छा, एकर मतलब खेला होइ गया। खेला होइ गया यार, लेकिन ये सब बात तोका पहले बताए देक चाही। अरे यार भैया, हम सोचे तोहका बताए दी, पर हम सोचे यार भौजी करवा चौथ भूखी बाटी, तू बिजी होबे यार, ठीक तय ना बताए। अरे तो यार, दिनों हम काहे बिजी रहब ना? अरे तो हम कहे जैसे सर सामान दौड़ भाग के लावत होबे यार। एमा हमरे सढ़ुआइनी क गलती हमका पता है। काहे? अरे यार, ओका कहे खाना काहे ना खात यार, कहे तबीयत खराब है। ए, वो जाए दे यार, अब का बताई। अब इतना हमहू दिमाग ना लगाए पाए यार। और नहीं महंगू खेलता ही का तो देखेगा। नाही सरवा देखाते नहीं ना यार, आज सबेरवे से। भेटाई या तो उनका बताई। पाई है बहुत तगड़ा हुए।